अरे भाई, घर में कोई है? अगर है तो बाहर आइए, हम गांव के आपके सर्वे करने आए हैं। अरे आप कहाँ से आवल गइल गा है? बोलल जाए, कहूँ राह वाह भुलावा गइल गा है कि का कारण है यहाँ आए, बतावा जाए। और ई हाथे में कापी किताब लइके इतना गर्मी में आप कहाँ दौड़ा जात है, इतना लूह बरसत है? लावा जाए, कपिया हम उठाई लेई, नहीं आप कहूँ थक उक जाबू, चक्कर उक्कर आइ जाई, लावल जाए। अरे नहीं नहीं, हम लोगों का तीसों दिन का तो यही काम है, तो कहाँ से थकेंगे? जब 24 घंटा यही काम है तो कहाँ थकना है? अच्छा अच्छा, आपकी बात हम समझ गए। आप लोगों का काम है कि घरे घरे, गांव गांव जाए के कापी किताब बेचने का काम लग रहा है। अरे नहीं नहीं भाई, आप समझ नहीं पाए हम कहना क्या चाह रहे हैं आपसे। जैसे हम चुनाव आयोग से आए हैं आने वाले चुनाव के लिए सर्वेक्षण करने के लिए कि किसका मतदाता पहचान पत्र बना है कि नहीं बना है, जिसका नहीं बना है उसका बनाएंगे, और घर में कितने परिवार हैं, छोटे बड़े, एज सबका लिखना है कि कौन कौन सी सुविधाएं मिलती हैं, कौन सी सुविधाएं नहीं मिलती हैं। इसी के जानकारी के लिए हम लोग जो है सर्वेक्षण करने आए हैं। ओहो, अच्छा, तो अब जान गएन। एकर मतलब ई जाने आयु है कि केतना वोट हम डार सकित हन। ठीक है मैडम, जौन पूछे क होए तो तौन पूछ डारो। लिख लियो, हम बताई डारित है। कहो तो पहिले नमवे कुल बताई देई। जी जी जी, जरूर जरूर। अपना नाम आप हमको पहले बता दीजिए। काफी समझदार लग रहे हैं आप। लग रहा है कि हमको कोई परेशानी नहीं होगी सर्वे करने में। बहुत समझदार हैं आप। अरे परेशानी, परेशानी का आप नामे न ल्यो। जब जे बनवारी हियाँ पहुँच जात है, तब जान ल्यो कि तेकर दुख दर्द सब परेशानी खतम होइ जात है हमरे हियाँ आवे से उनके। बस खाली आप हुकुम करो मैडम जी, जौन कहो तौन तुरंते हाजिर कइ दी मैडम, आप बोलो, खाली बोलो। अरे नहीं भाई नहीं, हम आपके यहाँ कुछ खाने के लिए नहीं आए हैं, आपसे सेवा करवाने के लिए नहीं आए हैं। हम अपनी ड्यूटी कर रहे हैं, हम अपना सर्वे कर रहे हैं, तो जितना हम पूछें आप उतने बता दीजिए, बहुत है। अरे तो मैडम पूछो आप, तब ना बतइबे कि अपने मने से कुल हम बताई दे, आप पहले पूछिए तो। अच्छा, तो आप हमको ये बताइए कि आपकी शादी हो गई है? अगर शादी आपकी हो गई है तो आप अपने पत्नी का नाम और अपने बच्चों का नाम बताइए। का मैडम, आप अइसन बात कहि दियो कि हमरे खाली हँसी आवत है। हंसी लग रहा है आपको? इसमें कौन सी हंसी वाली बात है? हमको तो जो सवाल पूछना है वही सवाल पूछ रहे हैं। अब आप बताइए, अपनी पत्नी का नाम क्या है और बच्चों का नाम क्या है? अब ये सवाल हम सब पूछ रहे हैं तो इसमें हंसने वाली कोई बात है ही नहीं। अरे यह बतिया तो मैडम जी हंसे वाली है, आप बूझ नाई पउतिउ। जान गयू, ई जौन आप पूछत हो कि हमरे पत्नी के नाम काव है, उहे बतिया तो हंसे वाली है मेन। और कुल तो आप पूछू तो पूछू, पत्नी के नाम पूछू तो समझ में आवत है, लड़िकौन के नाम पूछ डारियो। अब ये पहा हम हंसी ना तब करी का हम? नहीं नहीं, हम आपकी बात समझ नहीं पाए। अगर हम आपसे आपकी पत्नी का नाम और आपके बच्चों का नाम पूछ लें तो इसमें जौन है हंसने वाली कौन सी बात आ गई? इसमें हंसने वाली कौन सी बात हमने कह दी? हमको तो पहले आप ये बताइए। अरे मैडम जी, पहिले हम्मे आप ई बताओ कि अगर कौनो आदमी के बियाह नाय भा है और वसे केउ पूछ लिए कि अपने लड़कन के नाम बताई दो, अपने मेहरारून के नाम बताई दो, तो उ का कही? हंसे के सिवाय और का करी उ आदमी? ओहो, अच्छा, तो इसका मतलब ये हुआ कि आपकी अभी शादी नहीं हुई है, आप कुंवारे हैं। जान तो गयू मैडम जी, लेकिन अगर आपके इच्छा हुए, आपके अनुमति हुए तो कहो तो कई डारी बियाहवा। लेकिन अब ई जान लो मैडम जी, हम्मे तनिको बहुत पैसा कौड़ी का टेंशन वेंशन नाई रहत है। और ना हुए मैडम जी तो आपे हमसे बियाहवा कइ लो, जिंदगी सेट होइ जाए आपो का हमरो। देखो इतना बड़ा बड़ा बिल्डिंग सब खड़ी है, आराम से करा खावा जाई, जिंदगी कट जाई मैडम जी। आप क्या कहना चाह रहे हैं? हम आपकी बात को समझ नहीं रहे हैं। आप हमसे शादी करेंगे? पागल हो गए हैं? हम सरकारी सर्विस कर रहे हैं, हम किसी गांव वाले से ऐसे शादी कर लेंगे? ये बताइए मैडम जी, अगर गांव वाले शादी नहीं करते हैं, गांव वाले इंसान नहीं होते हैं, तो हम भी इंसान हैं, आपसे शादी कर लें, और दोनों लोग इसी घर में रहा जाएगा। देखिए कितना अच्छा सब घर बना है, और क्या चाहिए? तुम यार पागल हो गए हो, अब हमको तुम गुस्सा मत दिलाओ, नहीं तो अब यहीं तुमको पटक के मारेंगे, ये जान लो अभी तुम। बनवारी, तुम बहुत बड़े हरामखोर आदमी हो, गुस्सा मत लगवाओ। हम तुम्हारे यहाँ सर्वे करने आए हैं और तुम हमसे शादी करने की बात कर रहे हो। तुम सठिया उठिया तो नहीं गए हो, पागल तो नहीं हो गए हो? अब मैडम जी, चाहे आप हमें मारो और चाहे गरियाओ, करब बिहवा तो तुहीं से करबे। हम तुहें देख के गए हन बौराए। अब रुक जाओ, तुम्हारा बौराईपना हम सब यहीं निकाल दे रहे हैं। रुको, तुमको यहीं खूब अच्छे अभी कूटेंगे, तब सब तुम्हारी गर्मी निकल जाएगी। और शादी करे का तुम्हें दहिजरे पुतऊ, अभी तक हम तोरा तमीज से बोलत रहे, तब तुम मूड़े चढ़ा जात रहे। और शादी करे को तो बताओ, और दी दुई मुद्दा, अब्बे ही सोझ हो जाओ। बिना मार डारे तुम्हें आज छोड़ब नाहीं हम, तू आज चाहे जेका बुलाई लो आज। मैडम जी, हमसे गलती होइ गए, हम्मे ना मारो, हम नाहीं जानत रहनी इतना बड़ा कांड होइ जाई, हम्मे ना मारो। अरे केउ है हो, बचाए लो हम्मे, नहीं मार डरिहैं मैडम, बचाए लो हम्मे, आज बचाए लो, हम कब्बो बियाह के नाम नाहीं लेबे, हमार मैडम बियाह भय है, हम झूठ बोलत रहेन, ना मारो। बाबा कहाँ गए हो? आओ नहीं मार डरिहैं मैडम हम्मे बाबा। अरे का भय, का भय बच्चा, काहे तू अइसन काम किए हू? का भय, काव कइ दिहनी है कि तू एन्ने कूटे डारत हू, मुगदरे मुगदर मारे हू बच्चा, तब एन्ने से का भवा? बात हमें पूरी बताओ पहले, का भय? बाबा, बात अइसन है कि हम आए रहन गांव के सर्वे करे चुनाव आयोग से, तो हम इनसे पूछा पेखी करत रहन, तो ये हमें तबहिने से लाइन मारे हैं, लाइन मारे हैं। अब कहत हैं तू हमसे बियाह कर लो। मने बताओ, हम बियाह करे आहन कि सर्वे करे आहन? तो इन्हें हम का करी, कूटी ना तो का करी? बताओ, ये अकेले लड़की देख के हमें लाइन मारत हैं। अब जाए दो बच्चा, गाँव के बात गाँव में रहे दो। ई थोड़ा घटिया आदमी है, जैसे एक बियाह गौन एकर भय है, दुइ ठो लड़के हैं, एक ठो मेहरारू ही, आज महीना भर से वो नैहरे चली गई, तो एकर आपा खोई गई, बौरान है ससुर के नाती। छोड़ दो, कौनो बात नहीं, जाए दो, गाँव घर के आदमी हो, आपो यहीं टोले मोहल्ले को, कौनो बात नहीं, जाए दो, ऐसन हुआ जावा करत है, कुछ कहिस तो नाहीं है, मारिस छुइस तो नाहीं है आपका, बस बोलबे किहिस और कौनो बात नहीं, जाए दो बच्चा। बाबा, फिलहाल ये छोड़े वाला काम तो किहिन ना है, लेकिन आप कहा तो छोड़ दीथन, नहीं तो इन्हें बिना मार डारे हम छोड़ी ना बाबा। छोड़ दो बच्चा, रहे दो, जाए दो, पागल होइ गवा है साला, पागल होइ गया है एकदम, जाए दो।